ए, उठता काहे नहीं? का रे? कुंभकर्ण के एकदम बाप है। अरे बाप रे बाप, जैसा ही निंदिया लागी वैसा ही आए हे हे करे चालू कर दिहे। उठा, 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 उठा। कथा बदे? उठा, काम कर, उठा। अरे? उठ जा पहले। दिन और रात सोत रहत, पता नहीं कितना तोहरे नींद आवत है। तो उसी दिन कुंभकर्ण रहा है, उठ जा। दिन और रात सोवत है? हाँ? दिन और रात सोवत है रे? रात में त हमें सुत ही नाहीं देत है। अच्छा, रात में हम तोहका पहरा देत है? पहरा नाहीं देते तो पता ना कौन हिसाब से सुते थे कि तोर एक गोड़ हमरे मुँहे पे, एक गोड़ हेर, पूरा कलथरिया मारत रहत है बेटे भर। सुते देते हमें तो हम उठ उठ जब बैठा तो सुते हम जौन हो गए, हमारे गटाई के लगे गोड़ लगा है के, चाम के खेल दे बेटे। करे अखाड़ा उखाड़ा लड़त कारत ये, हैं? अखाड़ा लड़त जौन ते हथवा गोड़वा फेंकत रहत है। देखा, दिमाग जिन खराब करा, बहुत सही सोइत है। इतने जगह हमें चाहत है सोई बदे। उतना जगह चाहत है, उतना जगह चाहत है कि रोज हम रात के उठ के नीचे सुते थे, पूरा फैल के बेटे भर सुते थे। अच्छा। पूरा फैल के। नीचे सुतत है, यस बोलत है जैसे हमें ना मालूम बाटे, ऐसे चहटुआ पहटुआ लहटुआ चला आए हैं। हाँ, कुल छोड़ा। सुते हमें बिना मतलब डिस्टर्ब जिन कर, रात भर अरे, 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 अरे। उठा, उठा। केथा बदे जगावत है तई? जा, छेना लेके आवा। छेना? हाँ। तई तो खाते ना कबो छेनी छेना, कौनो मिठाई, कैसे छेना खाए के मन कर दिस तोर? बताई ने, बाबू आवत है। ले। ए ले, सरवा जौन हो, एक महीने से एकदम फर्स्ट क्लास फ्री रहे, दिमाग एकदम टेंशन फ्री रहे। अब टेंशन आवे चालू कर दिस। तब वही कही केथा बदे छेना, हम सोचे थे, ई तो खाबे ना करे, छेना का करे? केथा बदे बाबू आवत है ना? हैं? अब हमें का मालूम, आवत है ना, कहे ना कि बिटिया छेना मंगा के रखू, छेना पानी पिए जाना। ओ, समझ गए। जा। मतलब छेना खाई आवत है। अब कुछ भी हो, जा, तू लेके आओ पहले, जा। ललचाए आदमी जौन हो, नहीं आँखी छेना ना देखे, जाए के बाजारे जौन हो, छेना खरीद खाए लेके जात रहा ने। हे भैया, हे, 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 चला तनी हमार लाइनिया बनाई दे। लाइन बिगड़ गई, हो जाए। बिगड़ गवा बा, उनसे बतियाए नाहीं पावत। काहे के हमरे में त बाटे, तोरे में नाहीं बा? नाहीं, हमरे में नाहीं बाटे। जा तू उनसे ना। देखा, हमार मोबाइल भी स्विच ऑफ हो चुका बाटे। तहार मोबाइल स्विच ऑफ हो बिटी, चाहे तहार बोर्ड दग जाए, ओसे हमसे मतलब नाहीं ने। अरे बताओ, रच के बिगड़े ना काबू, चार मनई के बुलाई ली और रच के पैसा दे दी, अपन बोर्ड सोर्ड बनवा ली, लेकिन अरे नहीं। हे भैया, हे भैया, चलता हमार बिगड़ के तनी चल, चलता। देखा, ये जा देखा तब। पगलाई चालू कर दे। 5 मिनट खाली लागे, 5 ही मिनट लगे भैया। 5 मिनट में बिट्टी कुल होई हवा जाए, तो 5 मिनट में काम ही होत है कुल चीजिया में। अरे जब इनकर आदमी ना आओ, केकर लगे जाई? केकर लगे जाई? आदमी मिस्त्री बुला ले ना, चार पैसे लागे, अपन बनवा ले। हे बनी, तू जा। जाए दीदी, 5 मिनट लगे खाली। अच्छा, एक काम करा, भैया ना जाइए। चला आवत है। भैया, भैया कहत कहत कब सैया बन जाइए। तू चला बिट्टी, हम शाम के आइब, हम तार बोर्ड देखब। तू जा। चला जेठाऊ, चला, खाली 5 मिनट। अरे जेठाऊ गान तेल लगा, कहा था जेठाऊ मानता हो, छुए जात बाटू, शर्म नहीं आवता है। अबे हमरे मुँहे नहीं बेकार सुन लेबू तो अपने चला जा। पहले वाला जमाना ना रही, अब जेठौते सब छुई देत है। अरे पहले वाला, अच्छा, हम आऊ जाए जेठौते लाई। हे। ए दीदी, कहा थी ना, 5 मिनट लगे मुश्किल से, भेज दे बनाई के चलाई ही। बिट्टी देखा, 5 मिनट के चक्कर में पहटुआ, चहटुआ, लहटुआ, कुल्हान आ गया ना, तो हम भेज ना पाउबे। वैसे भी हमरे के मेहमान आवत हैं, तू अबे जा जानू। भेजिन देबू तो का हो जाए? अरे भेज देते, तू अपने साथे रख ले, मार बतिया था, कहा था ना, हम साजी कहबे, तहार पूरा बोर्ड देख लेबे। भेज दे, भेज दे, बस 5 मिनट लगे मुश्किल से। हम आज देख लेबे भाई, ठीक बा ना? तू कहाँ जाबे, तोहे मालूम बाटे, हमरे मेहमान आवत हैं, तू जा, हम तोरे यहाँ पर शाम के देख लेब, जा। बतियात है, 5 मिनट, 5 मिनट, 5 मिनट के चक्कर में धाई लेंगे। ये क्या हो रे? और तू हो? ये क्या हो? करे कि यहाँ जाब त हम जौनो पहाटुआ चाटुआ, वो कौन एक बात बताओ, दूसर आदमी नहीं बुला सकते? जब देखा तो भैया चलता हमार बोर्डवा तनी देख लेता, उनके बोर्डवा में कुछ न कुछ जरूर हमेशा भरा। अरे के के बुलावे जे? पड़ोसी बा, दूसरे केहू बुलावे जे? हमरे घर बगल एक जने का और घर बा, उनकी यहाँ ना जा सकत। जब देखा तब तोहरी, मतलब तू ही काहे बुलावे? बड़ी समस्या अब सरवा जौन है, वो बनाई काम का हो जाता है। ए भैया, चला हमरे भैया के बियाह के माड़ो गड़े जाते, चला गड़वा दे। हाँ, वो गड़ाई ना? ये ना गड़ी है, ये ना गड़ी है। पंडित आ गए हैं। कहा था? ये ना गड़ी, तोरे भैया के बियाह न होए ना? ले। हाँ? अरे जय जने बाटे, तय जने हमारे घर देखे है यार। मार बतिया था। अब एक जनी आई न, चमकत है, "हे भैया, मैं फोटो बना दिया था।" उनका कैसे भगाया? तब तक तू सब उठा चला आया है। अरे चला हमार गाड़ दे। अरे भाई, तू समझत ना। अरे बांस गाड़े में का यार, तू इतना दिन चिल्लो, बाहर कटैया तोर बैठी है। पहले से बैठी बैठी दवाई लिया है और बैठ गए। ए भैया, चला, चला, गाड़ दे, सब अगोरत हैं, चार जने बटुर अरे यार, गाड़े में का बाटे, खुरपी ला, खुर, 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 ऐसे कहीं खोला। ए भैया, तो तेरे और पाँच ठे आदमी चाहत हैं, पाँच आदमी लागत हैं, मारो भी आए वाला गाड़े बदे। साजी हम अबे तोरी यहाँ, हम गड़वाबे, तू जा। अरे संझा ना भौजी, अब्बे ही गड़त बाटी ने। 3-4 दिन गड़ा है, तू जा, हम बाद में भेज देबे भाई, हमरी के मेहमान आवत हैं ना। ऐसा ना, उनकर बाबू आवत है ना, इसमें न कतौ जाही न जाए देही। अरे तू चला ने। तूने चला, हम जाते ही बाजारे से आवत है भाई, जो ना तब। तो चला भाई, हमसे बांस काटे के जावत है। हाँ। हाँ, जा। हमरा ही घर कुलहन के मिलब, जवन देखा तवन हमरा ही घरे अइहें। अच्छा, बिहान के तोहरा जब चहटुआ पहटुआ बड़ा होइ जाई तब? हम केहू नहीं बोलाब, अपन नैहर बोलाइ लेबै। हम अपन नैहर बोलाइ लेबै। अपन नैहर बोला, बड़ा बड़ा लायकतान नैहर है ये। इतना आदमी है ना, खड़ा हो जाए, पूरा दुआर भर जाए। एको मिलन देखाई जा रे, एको मिलन देखाई। कुल छोड़ा, तू जा पहले मिठाई लेके आवा। मिठाई जात रहा ने। अब उ आई बेचारी जो ना बोर्ड बनावे बदे बतावा परेशान रही। तो का ओकरे बोर्ड बहुत दिक्कत बाटे ना, वही बोर्ड तो है चाहे आपन बोर्ड ना बनइबा, उनकर बोर्ड जाबा बनवाई। तब बनावा, अगर बनाई जाए तो का हो जाए? पड़ोसी रही के करे के जाए, दूसरे आदमी के वहाँ लगे जाए, कौनो जौन हुए कि कुछ कहे सुने तब। जब कुछ कहा सुने तब, आ तू ही के राख ले, तब हम कहाँ जाबै? और जौन तो बंगालन है, मुँह से देखे से लागत है इतनी बड़ी टोनही है। अच्छा, हमें राख ले रहे हो? कौन भरोसा? हैं? कौन भरोसा? तू तो तन के मेरा ठीक तो है, ठीक तो है, तुरंते ठीक तो है, आ जात है। अरे, तै तू एकदम एक एकदम ये पगलाई लागत है, जब भगवान जाने ना, तो बहुते गुस्सा लागत। जिन, हमार गटई पिरात है। तो का करे चिल्लात है तै? केथा बदे चिल्लात है? तब तू काहे को जिदियात है ओकरे जाए बदे? तोहे मालूम बा ना बंगालन कितनी अजीब होतिन, जादू टोना मंतर मार के हमरे असबा कौनो काम परत, यहाँ आदमी आई जाथे ना। अगर तोर बस चले ना, तो यहाँ कौनो आदमी अइबो करे, झकाई बदे कौनो काम परे। हमार दुआर जिन झाँका। पता चले, जब अब लड़के के बियाह फनबू ने, तब पता चले, जब सब अपन गांड दिखाई। हमार लड़के कुल लव मैरिज करी, कुल भगाई भगाई लेके, जरूरत ना इनके होके। तू जा मिठाई लेके आवा, जा। कुलहन घमकान कह दे, भगाई भगाई लेके आओ, दान दहेज कुल बच जाए। बहुत होगी, केहू जरूरत नहीं, नहीं। मिठाई आने न जाब, जाबे न करब। गुड़े के पानी पियाओ ने, बुजुर्ग आदमी है। अबे तू कहाँ जात है आने ने? आ तो ना गुड़े के पानी पियाओ, मिठाई खिएबे, भगवान जाने। तू कहाँ न जात है आने? हमार बात सुनते देख, बुढ़ापा आदमी है, उन्हें ते मिठाई खियाई देबे, पता लगा भाई उगर सुगर होइ जाए, मर मुराई जाए, तो इहो मिठाई खियाई के मार देन उन्हें। गुड़ खियाओ एक नंबर, देसी गुड़ खियाओ, फर्स्ट क्लास एकदम, जो ना देसी गुड़ खिया के पानी पियाई दे, शरीर में ताकत आई जाए। हम कुछ ना जानती, जा तू मिठाई लिया, हमार बाबू मरे चाहे जिए, उसे हमसे मतलब नहीं, जब कहे ना, हाँ, हम खाबै तो खाबै। अरे बतावा, वो का सोचिए, हमारी नाजे दमाद है, जब भी कहीं सीना ठोक के बोले रहे, "अरे हम अपने फलाना के दमाद के बुला लिया, भाई कानो सबके फाड़ दे एक तरफ से।" फाड़ दे खाली मुँहे पे, हाँ। मुँहे पे खाली काम नहीं किया रहे, देखो ना काम पर ये तो हमार बढ़िया दमाद है, ये है फलाना ढेकाना, काम नहीं करे के बाद ललचाहा। तोहका सबसे ज्यादा मानत है, कहते हमार दुलरुआ दमाद है, एक ही मिठाई खिया, तार कनम से मिर्च कहीं लाग बाटे। अबे तोहार बहिन बहनोई आ जाए, जैसे छाती फाड़ के धइ देंगे, अब बहिन घुसी ले। नाक चुगइबे, हैं? हमरे रोए जिन हमरे सामने तै, मुँह लटकाव जिन। अब जात है, एक पौआ लियाइबो करब। नहीं, 1 किलो। 1 किलो का होए रे? खा लेब, गटइये सही हो जाए तो। हैं? 1 किलो का होए? 1 किलो भाई लियाई देबे, खेनाई जवन हउहार आदमी है, मार गप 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 लीले चालू कइ देही, खाए के ही मर जाए, बिना मतलब जो ते रहियो सुत करे के पड़े। 1 किलो, एक पौआ लियाइब, एक तै खाए ले, एक खेओ खाए ले, दू ठे रखा रहे, दूसर केहू खाए। जा। सही कहा गवा, आपन अपना ही होत है ना, पराया पराया, लेकिन ये आपन होइके परायापन देखावत है। 1 किलो मिठाई नहीं लिया पावत हन। जा। पैसवा कहाँ रे? पैसा हमरा ब्लाउजवा में बा। ब्लाउजवा में? पर्सिया में रखे, पर्सिया में, पर्सिया में। चिल्लवावत हन, गटाई बैठ जाए। छोड़ा, बैठे चाहे भाड़ में जाए। बाबू, वहीं कम से कम एक हफ्ता हम उनका रोकब, आराम से खाइए पिए, ठाड़ से एकदम जिंदगी जिए, कौनो दिक्कत ना रहे, भगवान जाने। ए, सड़ुआइन। जीजा। अरे बुढ़ी मैया, अरे जीजा, पा लागी। ए, खुश रहा, मस्त रहा, मजे में एकदम बनी रहा। कौनो टेंशन में बाहू का तू? अरे नाही, हम तो जाने हम सपना देखा थी, लेकिन तू तो हकीकत। बैठ, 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 पहले बैठ, चढ़ के बैठ, चढ़, चढ़। हाँ। ई का दशा बना रे, बाप रे बाप। अरे राम, का चुचुक के तू अमहार होत चली जात हो। कहाँ? खात पीत ना हो का तू? जब से देखा था ऐसे ही है ने। करे तो 17 रुपया। नहीं, लेकिन पहले से ज्यादा देखे दुबराई गया। नहीं, वैसे ये थोड़ा बहुत अंतर जानते ही हैं। आवे वाला बुढ़ऊ, आई हन बुढ़ऊ। परेशानी हो जाए। लगत तो है साढ़ू भाई ध्यान ना अच्छे ना, ना, गुलाब जामुन सार पहिले ही आई गए। जय राम साढ़ू भाई। ए, जय राम, जय राम, जय राम। अब बढ़िया साढ़ू भाई। ओहो साढ़ू भाई, तप उप करे रहा का, शक्ति उक्ति पाई गया का? शक्ति उक्ति ना, अब यही देखा नहीं, वही देखत है जो ना, हमें घर में जाते ही मान तुरंत ही पैदा हो गया तू। नहीं, सढ़ुआइन के पैदा नहीं भाई, तोहरे बोले के सहू नहीं, वैसे डोले डोले आए न। कौन सढ़ुआइन? अच्छा, कुल छोड़ दे, कैसे चला? कैसे पैदल है? ले, पूरा, पूरा मार। आए रे, भैंस खरीदे। पूरा, पूरा दिन हमार चौपट होए वाला। बाबू कहेन कि चल थई छोटकी बिट्टी की है, हम कहे चला ई बहाने हम चला मिल लेई। वह चला आए, तो बाबू रस्तों में बहन आवत है ना। हले, हले। अच्छा, तो दीदी मतलब दोनों सारे ललचाए एक साथे आई हैं। पनहू ले आया जाए। ऐसा ना हो। इसके ये ए! ई बताओ। रुक जाता, बच्ची कैसे बाटे? बच्ची ठीक बा, लेकिन तोहई देख के हमें बड़ी टेंशन होता। अरे पहिले तो कुछ ठीक ही ठाक रहा, अब देखते हड्डी एकदम लौकता। ऐसन जिन शरीर बना ले कि चले फिरे चक्कर आवे, झुंडिया गिर जा। का कहबै करी, बोले हवा में कुछ बात हो देखा सढ़ुआइन, अगर ज्यादा दिक्कत परेशानी होए, चला अपनी के यहाँ दू दू भैंस लागत, 4-4 लीटर सुबेरे, 4 लीटर ऐसा ना हो। दूधे खेल भई बा। साढ़ू भाई पानी उनी पिया, बैठी है बेचारू घामे में सावत हन, जरत भुजात देखत है, आगे के नहीं बर एकदम राख कोयला होइ गयन, करिया होइ गयन, इन्हें पानी उनी लिया पिया गोर कर। उठ जल्दी, उठ, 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 पानी, उठ, उठ जल्दी, उठ। ये सुने। जीजा ना पिए का? बात सुने पहले, देखा। गटाई अब जीजा सार पाई है, अब घामे में दारू पाई गए तो पानी क्या पी? हमरे में गटाई जाम हो जाए। देखता ही ना हम कैसे बोलत है भाई, भाई। एक बात बस, हमने देखा, आवा एकदम देखा, दूसरे तीसरे महीने। पालिया, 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 पालिया। घर आए मेहमान की इज्जत करे के ये सिखबे तै। तू हमें धक्का काहे दिए? धक्का ना दे साढ़ू भाई, देखत है, देखत इनका आग निकलत है, इनके चेहरा से इतना ज्यादा गरम है, इन्हें पानी लिया के पिया उते जल्दी से। ठंडा पीबा? जा बाजार से तू ठंडा लेके आवा, ठंडा लेके आवा, ठंडा पिए। पानी पिए तुरंत गटाई जाम हो जाए हमरी के नाई। लगी भाई भाई बोले समझ। और ठंडा अगर पियाई देबे, जौने हिसाब से बरत हन, भगवान जाने ठंडा जाते मन बर जही चोर सार देखा जौने हाथ छुए। कहा थे साढ़ू भाई? हाँ, भाई। और बाटा ठीक ठाक? एकदम ठीक ठाक भाई साहब। तो कैसे चला है? जा मिठाइया चला लेके का आवा। बताई? मिठाइया लेके आवा। मिठाइया? जब गुलाब जामुन घरे आ गए, मिठाई का जरूरत है? के का गुलाब जामुन? के का गुलाब जामुन? उठ तो जल्दी उठ, उठ। हम ना उठो, पहले बताओ। उठ देख, हमारा पारा गरम हो तो नहीं है, पारी जाना तो। तू कहाँ ना जाती मिठाई आने जा? अरे मिठाई का हो रे? बाबू आवत है ना, तोरे समझ में ना आता। बाबू, पहले बाबा आ गए तो मिठाई क्या होए? तो जीजा नहीं है, नहीं है हमारा जीजा। अब आओ, अकेले ही आवत है, हमके बूढ़ पुरानियन कतो रास्ते में गिर पीर पड़े हैं, चली ससुर लिया चली। तो ना पता नहीं कहाँ पहुँचा हुई, हम तो घाम लागत रहे, बड़ी चिर्रिया से लेकर भागत चला आए। जा। नहीं, हम ना जाबे। सावधानी हटी, दुर्घटना घटी। चला। जिल्ला, तू तो खुद ही मिठाई हो करे जा। अब तोहरे रात में मिठाई के जरूरत पड़ा तो दिक्कत ही हो ना। आपन मेहरारू छोड़ सरवा जौन दूसरे के। ये कहा था साढ़ू भाई, तपि गयो होबे। एकदम तपि गयो। 50 डिग्री घाम बे। गड़िया कहाँ बा? गड़िया करे गड़िया में बे। गड़िया साढ़ू भाई तुम्हें बताई। कहा था साढ़ू भाई, 50 डिग्री घाम रहा है। अब आवत आवत एकदम लाल होइ गए, तनकी जौन वरिया चला, तो तनकी दूर रहा, अब बेना नहीं, बेना, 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 बेना। अब गाड़ी जीजा से चाहे जीजा खुदे बोल दे, मार बतिया तो तारे और जब तू खुदे पिल्ली पिलवावे चाहत हऊ तो ढेर जिन बोला, कह देते करे जा। अच्छा जीजा, लड़कवा कहाँ बाटे? अरे लड़कवा सढ़ुआइन, दूध इसमें घरे के बाटे, कोई दूध ना पियावत है ना। अरे बप्पा रे बप्पा, पा लागी बाबू। खुश रह बेटे, खुश रह। अरे बुरी मैया रे, ई का भाई? रस्तवा में से कुर्सी चोराई ला का केहू के? आवत रे वही दिन खामा के चुरा ले। खुश रह। और ते करियवा सारे, टेम्पू पर उतरे देरी नहीं ते सारे भाग गए। पका बाहर बताओ, कौन पकड़ा हमारे रेप सब कर, का करते बताओ? अरे? का दाव दूध करते बताओ? अरे? अरे? बताओ, हमारे रेप करते का करते बताओ? ए राजू, तो झूठे सन का इतना सीरियस घाम रहा, हमके भाग चल नहीं ना, तेरे 100 पर किस काहे उतरे ते? अरे तू मेहरारू अतार रेप केहू कह देते? अरे मेहरारू वैसे तो कोनो ना बचा। हम बतिया नहीं पावत। पगलाए चालू कर दे भगवान, पगलाए। गोड़ ओड़ दबा। बाबू एकदम थक गो बा ना। थक कहे कि हम कन्हे बैठले, कन्हे से बैठल ने आगे के निकल गई। कुर्सिया कहाँ पाया है? कुर्सिया ऐसा ना साढ़ू भाई। हम आगे चुरा ले हम। हाँ, उधरिये चला जाओ ना, उधरिये, उधरिये। जरता ही है, हाँ। हवा लागे, अरे हवा नहीं लागत, हाँ। हाँ, उधरिये चला, हवा लागे, फर्स्ट क्लास जो रहो, ये बैठे। तो कहा थे, हाँ, हाँ। सड़ुआइन बाटिन ठीक ठाक? एकदम स्वस्थ बाइन, मस्त बाइन, मजे में। अच्छा, नहीं, मजे में तो रहबे के नहीं, जेकर भतार जौनो दलाल रहा है, चोरी, वही कहते हैं, मजे में तो रहबे के नहीं, जेकर आदमी जौनो गुलाब जामुन की नहीं मीठ रहे, मजे में तो रहबे के नहीं। ओ भाई, भाई, है ना? हाँ, हाँ। हाँ, हाँ, और बड़ा हमरा दीदी पूछत है। पूछी ने? हमें दीदी तू काहे पूछत है? हम पूछ लिए, बात खत्म। आपो जीजा पूछे इनकर बहन कैसे है? अच्छा, जौन है वह ए जीजा। लड़कवा कितना साढ़ू भाई? अरे ये लड़कवा भाई साहब, इसमें घर एक भैंस लागत है। ए, नहीं, हम कहते कितना भा, मतलब वही बा का और पैदा है? नहीं, बस एक पेटी में बा। बिटिया सब ठीक बाटे। पेटे में बा? हाँ, चला, अच्छा, अच्छा। तो लड़कवा जौन हाथी भाग नहीं आए भाई। इतना दूध दूध पियाए, खियाए, पियाए, मजबूत कर दिए ना। बा 5 साल का, लेकिन जब गांव घूमत है, बाबू से रच के बात नहीं कह चुप रह, दो तमाचा मारा, बाई बतियावत है, साढ़ू भाई इज्जत न करी। साढ़ू साढ़ू के रिश्ता तय का जन में? जन साढ़ू भाई? साढ़ू साढ़ू के रिश्ता कहाँ होत है? बैठी रहो, बतियावत पहले, वो कहते साढ़ू साढ़ू के रिश्ता ई का जाने? हाँ, ई बात सही क्या? तो वही नहीं। ऐसे का साढ़ू साढ़ू रिश्ता गानू का जाना है, ई का है? कुछ बदल दा, देखा दामाद जी ऐसे बदल। हे बाबू, रिश्तेदारी बैठो, बैठो। पौबात ना बोले के। बेना लिया के बाबू के डोलाओ, देखा तो पसीना जने, पसीना सुखाइ गइन कर। बेना लिया के डोलाओ, ऐसे, ऐसे डोलाओ। हाँ, बेना डोलाओ। चला, साढ़ू भाई। हले गमछा ले, हले, हले, हले। हाँ, की ये सब। हाँ। हाँ, बेना हले। हम ले आवत है। लड़किया तो इतना मजबूत होइ गया हमार कि जब गाँव घूमत, गाँव वाले कहते, "कहिया अपने लड़िकवा के बियाहवा करबा?" बा 5 ही साल के, लेकिन लागत 15 साल। हाँ, हाथी के बच्चा हो भाई, 15 साल के लगबे करे। का साढ़ू भाई? उहे कहत है, साढ़ू भाई जो ना तो होए पड़ा बा। अब 5 साल के बाद वह सियान होइ गया भाई। हवा लगाई। हट, हट, हट। अरे साढ़ू भाई। हम लगा देते हैं यार, दे मैं, यार दे। ये हम लगाओ भाई, मार जीजा है। हम तो बिसरी गए साढ़ू भाई। तोहार भी तो ऐसन चीज लिया है, ऐसन चीज लिया है सढ़ुआइन ना, जान ल अपने हाथे से बनाइ के लिया। हम कहे सढ़ुआइन अपने हाथे के मिठाई खिया भी पारी। अरे जीजा, कौन अरे सढ़ुआइन, कुछ पूछा जिन। छेनवा ना लिया यार। बात खतम होइ गई अब। जब सब आइ गए तो आइ गए, का दिक्कत है? गुड़ फर्स्ट क्लास रखा बाटे, लिया के पान पिया, मजा आ जाए। ए सढ़ुआइन। अरे हमारे जीजा, भगवान जाने कब से केहू कहाँ से रहे, पहले बतिया सुन ले। के खरीद के? नहीं। नहीं, मोबाइल में हम चलाई। और रात दिन एक करे सढ़ुआइन भी एक नंबर की मिठाई हमके दाई परी। बाजार एक सढ़ुआइन बहुत खाए, दाई परी हमरे हाथ की मिठाई खाए। अरे छेना हो का? तो है भी इतना ऐसा सढ़ुआइन भी लिया है। गुलाब जामुन है, बर्फी है? नहीं हो। हैं? रसमलाई है? ना, उहो नहीं है। दही बड़ा बे? नहीं। ए, तब कवन बा राजू? ए सढ़ुआइन। ए, देखा, देसी गुड़ है। अरे, हमरी माई हो। देखा, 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 सारे देखा। हम सारे कैमरा, अगर सारे बता, रास्ते में बताते हम गुड़ खा के पानी ना पीते रहे, इतना तेज हमें भूख लग रहा। अरे बाबू, बतिया बोल। बतिया सुना। काहे बतिया सुना? एक नाते ना बताए, देखा, बाहरे के वातावरण इतना वायरस उड़त, कौनो कीटाणु आके बैठ जाए, और सढ़ुआइन खाए, एक तो खुदे दूबर पातर, ऊपर से बीमार हो जाइए। साढ़ू भाई, एक बात बताई। अब ये खोले से का बा, सढ़ुआइन के वातावरण है। साढ़ू भाई। जैसे खाए, हाँ। धर पहले ओमन धर। कब साढ़ू? ये ऐसन गुड़ अपने आँखी देखे ना रहे हम। जिंदगी में न देखो बा साढ़ू भाई, हमरे हाथे गुड़ जिंदगी में न देखो बा। वही कहते ना कि ऐसन गुड़ हम आँखी देखे ही ना रहे, का रे? हाँ। मार चापे चली जात है, तैके हम दोनों बर्फी लिया के धई देते, पेड़ा लिया के धई देते, गुड़ घरे के बा, तैके हम चिखते नहीं, और मार चापे चली जात है, गज, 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 गज। कितना निक बनाए हैं जीजा, तू एक से और हमरे हाथे गुड़ है और सढ़ुआइन खाइए, इनका नस नस मीठा हो जाए। हमारे से कब होना के है? सारन के बतावा, मिठाई नहीं मिली। तू ज्यादा नहीं ए, सारे मिर्चू खान बतावा। सड़न बढ़िया बने। मिर्चू खान। सड़न तो खा के खा। हम खाए साढ़ू भाई। अरे। हम देख ले, मतलब खाए ले। एकरे आगे कुल मिठाई फेल। कहो साढ़ू भाई, इतना मीठ अच्छा गुड़ बना के हम अपने घरे रखे हैं। इतना गोल। का साढ़ू भाई? एक हाथी साढ़ू भाई बहुत बढ़िया बे। हाँ, देखे, दिन में बनाए रख, रात में। रात दिन एक कर दिए रे बनावे। अच्छा, रात दिन एक कर रहे हैं। एक कर दिए रहे हैं। मतलब 24 घंटा नहीं, 48 घंटा लगा दे रहे हैं। रात दिन एक करे के बाद सढ़ुआइन खाए लिहिन, जाल हमार मेहनत सफल है। अरे जीजा, तू एक खाई देखा, तोहे खुदे विश्वास है कि तू बनाए है। अच्छा? सही में खाई देखा। ले आओ, खा लेते हैं। हाँ, तनी पानी लिया। के बना रहे गुड़ा? हम तो देखे का बना रहे गुड़ बनावत के। का ससुर जी? तबीयत पानी ठीक ठाक बा? तबीयत पानी दमाद ठीक बाटे, लेकिन हमार थोड़ा पंचर होई है। पंचर होई है? ते गुड़ा ले रहन, काहे गुड़ा खा के पानी में पी ली है? रास्ता में ले बताए, समझ ना करे मटिया, सार बताए, काहे ना बताओ? गंदगी इतना उड़ा था रास्ते फास्ते में। अब हाँ, है कि सही हो गए बच्ची, पेट झरे लगे। सही हो गए ना बता, वो टेम्पू में। का कहत रहे? मतलब बाहर के वातावरण इतना खराब हो, गंदगी उड़ता, रास्ते में खोल देंगे, कीटाणु कीटाणु एक बैठ जाए। नहीं, सही बात। लेकिन एक बात बा, जब छोला समोसा खात होबा तो उसमें गंदगी ना उड़त ना, मार जोनो चापे चला जाए, खाली गुड़ाई बदे जोनो चोर सारे। एक हाथ है, जब छोला समोसा अगर फुल्की उल्की खावा, चाट खावा, तो उसमें गंदगी ना उड़े, तो करे प्रभाव कुल उड़ जात है। अब गुड़ा खोलता ते मन गंदगी बैठ जाबे करत। मिठास है। मिठास और तीखा जीभ ना बैठे, गुलाब जामुन सारे का जनी की हाँ के। कहा था साढ़ू भाई? ते अब भाई का कहा? अब भाई उहे कहा था जो ना एकदम जान ला गुलाब जामुन लागत है। गुलाब जामुन। हला के रख दा। ला खा। ना, वो ना खा भाई। छेना खवैया रहे, छेना। छेना, छेना मंगावे बदे कहे रहे। हाँ। हैं? छेनवा नहीं लेके आया। छेनवा ले आए होइत। हाँ, लियो, काम बा, घर में बका। नहीं, नहीं, घर में ना आए बा, जात रहे, आने बदे। अब साढ़ू भाई बतावा, रात दिन 48 घंटा एक एक गुड़ बनाए न अपने हाथे। खा, भगवान जाने शरीर में ताकत आ जाला, खा। हम तो देखे न रहे आँखी ऐसन सरवा गुड़ बतावा। ए साढ़ू भाई, एके तू रोज सुबेरे उठो और बासी मुँहे एक भेली खाए के पानी पियो। हाँ, तीनों टाइम। हाँ, 10 दिन जात जात ना तोहार शरीर हियाँ हो जाए। हमरे हाथे गुड़ है। अरे जीजा, हम तोहरे बात पे विश्वास करते, केहू ना सुधे इंसान थोड़बे नहीं। अला, रख ला। का साढ़ू भाई? दवाई चापत हौ, टॉनिक चापत हौ, फरियातै ना हौ, गुड़ खाई मोटाई जाए। हाँ, तो हमार जीजा जी हैं? नहीं। का पता जीजा ना, देहन मोटावे इनका जीजा करबे। का पता मोटाई जाए, तोरे खास ना मोटा, उनके तो खास कैसे चलत गया, मतलब आगमन कैसे बा? न फोन, न फतिंगा, जो न अरे, ना तो चले रे। हैं? मतलब अपने बेटउआ के देखवारी करे, देखवारी। हम तो सोचे बेटे के लिए, बेटी लड़की हाँ, भाई। पगला के बियाह फिर करत था का? हाँ, हाँ, अब सोचे कि अब बिना मतलब को ओकरे चक्कर में पड़ा है। वो बियाह शादी करे ना। ओकरा जवानी आएगा, डला जवानी नाकट बाटे, बियाह शादी करे, भाई का तो रेप सेप के पास जाते। हर साल जो ना बियाह में गए, बियाह में बैठे, खाली वही के नाते बियाह टूटत है। कह दे सार रात ना देखवारी करे ये, तब जौने ना तौने बोल दे, बाकी बियाहे पर सूट की बतावा, बियाहे पर से। छेड़े थे ससुर जौने लड़की कैसे मालूम दे तो पैबे कहीं। अब बिटिया हमार चल देखे, अब जब पास के तबे शादी बियाह होए, वैसे ना होगा, बेटी हमार पास न करे, न होए। पढ़ी लिखी लड़की है? हाँ, पढ़ी लिखी लड़की बा। अनपढ़ हेरा, पढ़ी लिखी से ओकर बियाह ना हो पाए, कौनो अनपढ़ लड़की हेरा जाए। पढ़े लिखे माने खाली स्कूले मुँह देखे बा, अच्छे मुँह ना देख पाए बा, खाली स्कूले मुँह देखे बा। अनपढ़ हम मान लगे। ए साढ़ू भाई, मान लो पगलेट हम तू बाही ने। तो संभरबा का? हम मतलब जैसे ओके सहूर सिखा दिया नहीं, तू संभाल सकत भाई साहब, तू काफी है। हाँ, संभाल तो ले, दूसरे के मेहरारू अच्छा ही लागत है। संभाल नहीं है। का कहा? कहा था साढ़ू भाई, जहाँ तू रहबे, तो वह कुल काम बन जाए। पगलेटवा सार ना चल पाए, तू तो बात है ना। अरे, हम तो भाई को साढ़ू भाई। गुलाब जामुन भिड़काई दिया अपन। साढ़ू भाई, इतना क्षमता रखे, साढ़ू भाई संभाल दे, तू ना संभारा। उतना हम गलत ना बोल। वो नाराज जी ना साढ़ू भाई, जैसे बात बतावत है। पारा गरम होत बा। एक काम करते, उठिया जो चाय वो बना के लिया। अरे नहीं, नहीं, चाय रहा, चाय। चाय पिए जा, तू ठंडा लेके आवा। हाँ, जा, जा, ठंडा पी, हमारे बड़ी यही भगवान के नहीं है, तैके बताई। जा, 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 जा। टेम्परेचर इनकर जोने हिसाब से भागत या पसीना चुए, तो वहाँ अगर ठंडा मुँह में जाए, भक से नहीं फाट जाए ही। मतलब ठंडा बिना मतलब हमार जो ना ये घामे में साथ है ना, उठा, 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 हाँ, ठीक है, ठंडा पी ले, जन पसीना बने, बर्फ हो जाए, जम जाए। नहीं, जम जाए, अंदरवा तड़ियो पथरिया जम जाए, ससियो नहीं पे, बंद हो जाए, काम खत्म हो जाए। हागी ना पाई, अंदरवा जौन बा, कुल जम जाए ना, तो हागू ना पाई, निकले ना। ना, जीजा से बात करती, आग में ये बीड़े में एकदम बीचों में धर के लिया। ए, बतिया ले, बतिया, बतिया, चल जाए, कोरवा में बैठ जाए, कोरवा में बैठ, बतिया बा, कोरवा में बैठ जाए। गुड़ा गिरा दी, अरे मोरी माई हो, सोने गुड़ है हमरे लिए, समझे? गुड़ गिरा देता है। सोने गुड़, सोने गुड़, सोने। तोहें देख के हमें बहुत मया लागत है। बतावा, एक समय रहा जब ई तोहार हाथ पकड़ी, सरवा हाथे, मतलब, तोहार कलाई पकड़ाई ना हाथे में। गट्टा, कलाई पकड़ा, कलाई नापत, कलाई नापत, कलाई नापत। शादी के पहले। दुई दमाद, एक ठे बानर, एक ठे राजा। कलाई नापत। भाई। अरे, गलवा वाला। बानर, ए, भालू, भालू, ए, भालू। ई का रे? हमरे बड़ी टेंशन सर। ए, ई का रे, ई का रे? मिटियावा। ना, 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 लजा सर, सड़ुआइन है, कथब लजाई तोरे सामने है। सड़ुआइन है इनके ना, का करे लजाई? तारे, हमरे सामने काहे के छुअत है? तो मेरा रूम। गधा बतिया तैयार इनके सड़ुआइन छुही ने। हाँ, इनका मैं छुए। सड़ुआइन ने छुही ने जौन हुए। ए बाबा, अरे सारे जौन हुए। जब तू तो चपक, चपक, बापे के ना लजाए, ना जाए, बापे, सट जो। सर बतिया जो शादी करे रहा है, ए बाबू, बाबू, ए बाबू, जौन समय तोर हियाँ दुल्हा बन के आए रहे, तो सड़ुआइन कोरा में हम नंगे नहीं खिलाए रहे। कोरा में नहीं खिलाए रहे हैं। आज कैसे हम लजाब, हम कौन लजाई वाली बात बा, हाँ? जौन समय हम जयमाल पे बैठे रहे, तो सड़ुआइन के लिए हमें कोरा में तो काहे खिलाए रहे? खिला रहे थे? सड़ुआइन न रहे वहीं, सड़ुआइन के दूसर कौन लड़कियां दे रहे, सड़ुआइन खिला रहे ने? ए, पूछ लेते, पूछ लेते। खिला रहे, वो बता के रहा, वो बड़की लड़की नहीं ओकरे। कुछ ना कुछ, हम अच्छी तरह जानते हैं। अच्छी तरह खा जाते। हमरे सामने पली है, बड़ी है। हम तो जीजा, सदिया में हमारी घरे जूता चुरावे। ना, तू छोड़ दे, थोड़ा नहीं, साधु जूता चुरा रही, पागल है, आज कैसे हम तुमसे लजा, बतावा, हैं? दूसरे के सरवा इतना हरामी बा, बतावा, कहाँ जो ना, वो कोनो दूसरे की लड़की रही, वो सरवा सड़ुआइन। अरे, दीदी जो है ना, बहुत याद करते, कहते हैं, लेकिन छोटकी बिट्टी के लिए होता है, और तनिके वो खा पी लेता है। चार चार ठो भाई गोरू धरे बाटे नहीं। ऐसा ना है, एक काम कर, जो कुछ बनाओ। ना, ये बनाओ ना, बनाओ। जो, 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 उठ, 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 उठ। अरे, ए, काका, बता। जवान, जवान दिमाग खराब है। हट जा। हे, बाबू, चल दे। चल यहाँ से। ए, सड़वन, जौने तू पैदा कराए रहो, इस समय दूध पी जवान मछमुंडा बाबा ना, हाउ तो 5 ही साल का, जब गांव घूमे तो गांव वाले कहें, "कैसे हमें लड़कियों की बियाह शादी नहीं करता?" ए, ए, साढ़ू भाई, ए, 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 ते हराओ, ते हराओ, ते हराओ। का, कौन दिक्कत का भैया? साढ़ू भाई, कहा थे जो ना, भैंसिया दलालिया छोड़ दिया, बा भाई। ये दलालिया है तो अपन रोजी रोटी वो तो भाई, दलाली, रोजी रोटी बा, दलाली नहीं करे, ना, दलाली छोड़ दे ने, अब हलाली तो है ना, कहा थे ये, ना हम कहा थे, तोरे बस के दलाली है जो ना है। तू खाली ललचाही करा और कुछ ना है। तो कहा थे, दलालिया करत है, तो भैंसिया उसिया मिलत है। अब भाई, उहे भैंसी के ठे लगे रखे है? लगे बस दू गो, दू ठे लगे। दू ठे लगे थे, पिछवा की नहीं? बतियावे देबे का तो साढ़ू भाई से? हैं? तो कितना देत है? ओ, ज्यादा ना, सड़ुआइन बताए ना, 4 लीटर सुबेरे, 4 लीटर संझा। अच्छा, मतलब सड़ुआइन बराबर देत हैं। बराबर देते हैं, वही कहते सड़ुआइन चलते हैं और पी खाए के एकदम ना हो। ऐसा ना साढ़ू भाई जाना, एके भैंस खरीदे तई चलता हमार देख लेता भैंसिया ठीक बा कि नहीं है। हाँ, भैंस खरीदे। हाँ, भैंस खरीदे है। अच्छा, चला सजवान रुका थे, खा पिए, आराम चल। हम कहा थे चला भैंसिया देखे आवा कैसन बा कैसन ना, काहे से कल ही खरीद के लिए आए हैं। तो वो आदमी कहा है, जनो पहले जा दुई खाए लिए, एक आध दो दिन अगर कौनो दिक्कत हो तो हम वापस ले ले, तोहर पैसा दे देब, चलता भैंसिया दिखा ली कैसन बा कैसन ना। भैंसिया खरीद लिए है? हाँ, खरीद के लिए आए, उठा, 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 उठा। ना, कौनो दिक्कत ना, अब तक सजवान रुका था। सरवा नहीं। एकरे बाद तो भाई देख जे आराम से, कि नहीं बाबू? हाँ, संझा देख जे, संझा। हाँ, संझा आराम जुआनियम देख जे ना। संझा ना तो अब हाँ, चले, हमने देखा, चल, चल, ये झोपड़ी में पागल है। चला बाबू, चला, चला। हाँ। पागल है यहाँ, पागल है। हमार बतिये तो सुन पहले। नहीं, हम पागल है, कब से पहले हमार बात सुनते देख। अब आए हैं, साढ़ू भाई हैं, बाबू हैं, तै कुछ बनाओ, अकौड़ी पकौड़ी बनाओ, तब तक भैंसिया दिखाई के आवत है, ठीक बा ना? ठंडा लेता है। हाँ, ठंडा ले जाए, तहीं बैठ, भैंसिया दिखाई के आवत है हम। उठा साढ़ू भाई, उठा, उठा, उठा। हाँ, चल, हाँ, चल, झोपड़ी चल, चल, अरे, दलाली तू करत है, भैंसी के बारे में तू जानता है, का जानी से, उठा, उठा। चला, चला, आ गया, आ गया, चला, चला, चला। बाबू, जल्दी देख के आया ना। ठीक, ठीक, ठीक। चला, दवा, जल्दी आया ना। चला। हाँ, चला, चला। चला, ठीक है, ना चलत हन। ए, चल, चल। कुछ बनावे आवत है। हाँ, चल। और सुन, बनावे के कौनो जरूरत ना हो, तै आराम कर जो ना, ठीक? कुछ बनावे ना है जिन। का बाजार से लेके होगा? हम जा बाजार से लेके आए, तै कुछ बनावे ना है जिन, खाली आराम कर, ठीक बना? बाजार से ले होगा? हाँ, बाजार से ले आए, तै आराम कर, कुछ बनाए जिन, हाँ। चला। हाँ, कुल ले आए, आओ, आओ यार, आओ। चल, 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 चल। तो है चाचा, बताओ। क्यों रे? कौन सी खाए वाले का ये तो बता दीजिए। जो हम तोहरे मनपसंद जो तो खाओ लेके आए। हे रे, तै के एक कह दिया, तै चल, खटका से मार चला, तै का पूछ रहे, तै का पूछ रहे, तै का पूछ रहे, चल, निकल, चल, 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 चल।